आई दैया, आज रातिन को फूल तोले का, का एको ठे नहीं मिलते, डोरी तक भर झंझा गई है। अम्मा, का करत ही? भैंसी से निकाल दी ना कि मैं निकाल दूं? अरे दादू, मैं कहा पहले फूल तोड़ लो थोड़ी से, आज फूल नहीं है, एक पता नहीं है कहाँ चले गए हैं। ए अम्मा, तुई नहीं पता, आज महाबुलिया दाई खेली हैं बिटिया, वहीं लागत है तोड़ न लइ गई हूँ। अरे, अरे, सही आ कहा था, लागत तो है। ए अम्मा, बाड़ा में खूब लाग ही, तोड़ ले उठा के, केवल लाग रहा है, उठा नहीं जा पाई बिटिया। आए त कहाँ सूट बूट पहन के फूल उल तोरावे तहूँ चला गया है का? अरे अम्मा, मैं नहीं तोराए हूँ फूल उल, सुबेरे उने रहूँ ना, तो थोड़ी जड़खुर जड़खुर रात में का पैंट बुस्कर्ट पहन लो तो जान ना लागी। आए तो ही अबहीं से पाला खा लाग होई। अम्मा, ते अपन फूल उल तोड़, मैं जात सानी भूसा कइ दहा, दोनी बंधनी कइ दहा। जा, नीक के दुहे, हाँ, ये नहीं कि अड़कवा देस। मौसिया, फूल हम तोड़ ल्यान, माँ बोलिया ख्याल खितिर। का तोरिया? पेड़, एको फूल नहीं है, पता नहीं है को रातिन तोड़ लइ गए। आई लागत है मौसी फुलमतिया, अरे आ फूल तोड़ लइ गई है। का बिटिया, देखे ही का तै? ए, मैं नहीं देखिया हूँ मौसी। तो काहे बताती है? झूठ बताती है, लड़ुआवत है मड़इन से। ए रे, चल चली चंपा, नहीं मौसी हमाई का न मारे लागे। हाँ, चल। भैया बनिहारा, देख ले, आज से माँ बोलिया दाई शुरू हो गई। अब एको ठा फूल ना बचे बाग बगीचन में, अपन रातिन तो महू तोड़ ली है, नहीं एको ना बचे। भैया बनिहारा, वीडियो नीक लगे करे ना, तो लाइक कमेंट जरूर करा करा। चला जा वीडियो देखा, महू जा तू घर के बगिया का देखो, फूल बचे हैं कि नहीं बचे हैं। कहे रे भुर्रा भुर्री, तू अबे तक कहाँ रहे हो? हाँ, दुपारी भई है। अम्मा, हम फूल तोड़ने गए थे। तुम्हें देवी आ जाए, 4 दिन से तुम स्कूले जा लाग्या, आ मोही से इंग्लिश बता लाग्या, आ दुपहरी भई है, चला जल्दी से नहा वहाँ। हाँ अम्मा। आ गई 15 दिन का महबुल दाई जीव खा कर, सारा दिन फूले में टंगे रही हैं। सबके बिट्टी देखा, पहले लड़का बिटिया मना कर लिया, कैसा फूल निछाली नी, अब मार के डीला भाग गया, गुलमा पर गहमो बिटिया रोआवत चली आई है। का तुम काती भौजी? देख ला चिंकी के कौन तन गुलमा पर रोआवत चली आई, दू जने तुम्हारा लड़का बिटिया है, अकेले जान के मारी ना, फूल ऊपर से छिनाई। काय भूरा, काय मारे हुई का चिंकी का, हैं? अम्मा, मैं नहीं मारा। देख कितना झूठ बताते तुम्हारा लड़का सारी सर। काय चिंकी, भूरा मारिस, भूरी मारिस? भुर्री भूरा दोनों लोग ने मिलके मारा, फूल भी ले लिया। देखो बिट्टी, मुँह नहीं नीक लाग करता ये तन के चोचलिया। अने मैं पा दी हूँ तो मुरेरिन के गाड़ दे, फिर ना कहा। ए भौजी, ज्यादा ना बताओ करा, अबे मैं साधारण पूछती हूँ ना, और तुम ज्यादा लड़े लड़े मन आवा करा। ते तो चोचलिया नहीं नीक लागा करता। हाँ, तुम्हें तो बहुत आज खराब लागत है। मैं कही दिन इतनी बात, अजय तुम सिकहरा बनाए हुआ पहले लड़का का। अरे तुम्हरे लड़का थोड़ी नो है, सबके लड़का है। ये नहीं कि झोटवा झींक झींक बिटियन का भागे। तो भौजी तुम साधारण बतावा करा, ये तन्ने नीक लागत है कि तुम लड़का बिटियन, लड़का बिटियन में अनख लगौती हो। रोज का काम है, आज का काम नहीं है, अब आज कहीं महबुलिया, 15 दिन का, तो 15 दिन में रोज फूल छिनाई और अपन बहनी का दे, ये कोनो बात थोड़ी ना है। भौजी इतना नाराज ना हुआ, मैं आज इनके पापा, मैं विधिवत कड़ाई करी हूँ। सुना बिट्टी, एक बात कान खोल के सुन जा, बापन के नहीं लड़का डेराव करती, एक घर के डेरा लेती, दिन भर बाप चले जाती बाहर, महतारिन का डेराव करती, तुम्हें ना डेराइए तो ये तनु चीर मचाइए, आज है छोट छोट, कल है बड़े बड़े, मरेंगे खपरी फरिए फरुआइए। का भौजी तुम छोट छोट लड़का बिटिया में इतनी बड़ी बात ले गया? हाँ तो छोटे से लड़का बिटिया सीखती, बड़े से नहीं सीखती है, छोटे से सीखती, घरे से मोहल्ला से सीखती, डांटा जात है, दाबा जात है। भोरा, तो इतना मरियो, इतना मरियो कि तुम मार मार के पधिल्ली बना दई हो। अम्मा, मेरा टिफिन छीन ले गई थी स्कूल में, तभी ये मैं इसके फूल छीन लाया हूँ। देखो भौजी, बिटिया लड़का है, ये बिटिया लड़का कोनो कम नहीं रहत हैं। आई बात समझ में, इतनी बड़ी बात ना करा कर, मोहल्ला पड़ोस में रह के, तो ये तन नीक नहीं लगता जौन तन तुम बताती हो। आवन द्या फिर, आवन द्या ये कने, न फिर देखिया कैसन रगड़ रगड़ मारो तो कहा। जय मरिया तो दीख गा, फिर तुम्हरे दारे दार नहीं खाते हो, हम खाई थे। का भैया, रात में 1 घंटे से चिचियाए परी हो, मैं कहा पता नहीं कैसे लड़ाई भे, कैसे नहीं लड़ाई भे ते यार। अरे मौसी देखा एक भुर्रा कैसे मार मार भाग गया थे, मुड़े चिंकी के पूरे गुरमा पर गए मुड़े में। वहाँ कुछ कही सोई आगे पाछे ऐसे न मार के जाई। अरे मौसी तुम ना पछले करा, पैसा ऐसे बोला करा। जब मैं सही सही आका, तू लड़की लड़का है, तुम सयाना भीर जाइए, लड़ाई हुई, मूड़ फुटिए, का हुई बतावा, लड़की लड़का है, आज अबे लड़िए, आ थोड़ी जा में आके हुई जाइए। देखा मौसी, मैं यह कहती हूँ कि भौजी मान जा, मान जा, लड़की लड़का लड़ लीन हुई है, भिड़ लीन हुई है, लेकिन हाँ मनते नहीं है, चढ़ंदारी करी चली होती है। चलो अपन अपन काम करे, शाम के सब आके हुई जाइए महबुलिया ख्याल में। चले भूरी भूरा, हमें जाती हूँ बिटिया लेवा के, तुम्हारे कहे से ऐसे आनी होता, ऐसे कहीं मान गई हो, नहीं मैं इनसे बताऊँ तू इनका। चला भीतर, महारानी आ जाती चचवारे का। ए हुई वहाँ लड़की लड़का लड़ती, लड़का न लड़िए नहीं का सयान लड़िए। चला, चला पिंकी, अब जब आइए ना तब बताए उनका। चल अब न रो, चल मैं हरदी चूना लगा दई हूँ। सब तो अपने लड़का का डांट के रखा। कर, भला मोहल्ला पड़ोस में लाई अच्छी नहीं होती है, भला। आ ये लड़का बहुत बंचरा हुई गा, ये समझे बात का। मैं यह सोचे थी मौसी कि पता नहीं कौने नक्षत्र में पैदा भा, कौने नक्षत्र में नहीं पैदा। इतना जुझुरोपा, जहाँ नसीब कमा के वहाँ मुसरा मुआ जाते। आ सारा दिन दाँती, सारा दिन लड़ाई करवावत एक जगह से। मैं जाती हूँ, चल लेवा जा, इन्हें खवावा पियावा, लड़ाई झगड़ा बंद करा। सविता, तुमहू खेलती हो का? ई बिटियन का तो बोला नहीं सुनाता है, अबे नहीं खेलती हैं? आ ई बिटिया कोहू का परखे आए हैं, तो मैं कहाँ कोहू से लड़ ना पड़े, मोह बिटिया बैठी, ऐसे हमें बैठी हूँ। पूजा बिटिया, पूजा। अम्मा, चिंकी नहीं आई है अबे। आ जाई जब तक तुम फूल उल खोसा। लावा लावा चमेलिन के फूले, सजइयो अच्छी महाबुलिया। लावा लावा कमल गट्टन के फूले, सजइयो अच्छी महाबुलिया। लावा लावा करैला के फूले, सजइयो अच्छी महाबुलिया। लावा लावा सुकेती के फूले, सजइयो अच्छी महाबुलिया। लावा लावा तकिया के फूले, सजइयो अच्छी महाबुलिया। आई बिटिया ना, नीक नीक गाना गावा, या का चदरा के फूल, सुपेती के फूल गौती हो? ए मौसी, फूल बने नहीं रहती है उनमा, गद्दन मा रजाइन मा सब वहीन के फूल आए हम कही थे। आए तुम्हें देवी आ जाए, ये तन के गाना गाए जाती। देखे, अबे आए आई है। आ बिटिया, जल्दी से सजा तो। हाँ मौसी। लावा लावा राते रानी के फूले, सजइयो अच्छी महाबुलिया। लावा लावा दिन रानी के फूले, सजइयो अच्छी महाबुलिया। लावा लावा दुपहरी के फूले, सजइयो अच्छी महाबुलिया। लावा लावा बेला के फूले, सजइयो अच्छी महाबुलिया। चलिए पैकरना लगा दे। ला दूध ला, पहले हाथे में दूध ला। महाबुल दाई, महाबुल दाई, दूध भात ना खाए, दूध भात के बल्दी बेड़ौरा चबाए। आउर मांगे, चाउर मांगे, मांग भरे का सेंदूर मांगे, मोर महाबुलिया गंगा नहाए। चलो बिटिया, उठावा। अम्मा, तहूँ चला हमारे साथे भला, नहीं हम डर लागत है नदिया में। हाँ मौसी, सही है, चली चलबे, लड़का बिटिया न जइहें अकेले, हम डर लागत है नदिया में, बाढ़ी है नदिया। चला बिटिया, ले आ महाबुलिया, चला, हमहू चली थे पाछे पाछे। चिंकी, गाते तू नीक को नीक गाना आवत है। हाँ बिटिया, गा तो, हम गइबे तो गाना। गोपी बने श्याम राधा मिलन के कारण, गोपी बने श्याम राधा मिलन के कारण। अरे पहिला मिलन पनघट पे, मिलन पनघट पे, गागर बने श्याम राधा मिलन के कारण, गागर एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात। काला तलैया के भीठ मा मोर महाबुलिया उजर गे। काला तलैया के भीठ मा मोर महाबुलिया उजर गे। पानी परा बहिनी, हमरा सबके कि अबे नहीं? ले आ, पारी। अरे हाँ, बहिनी, भिंजाए ना दे। भिंजाए दे दिया। भैया बहिनी हरा, हमारी बिटियन की महाबुलिया पुज गई हैं। अब वीडियो नीक लाग हो ना तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कीन्हा। और भैया हाँ, गाना बता दीन्हा और लाइक कर दीन्हा, लाइक के साथ कमेंट में जरूर बता दीन्हा। अब जाइत है, अगले पार्ट में मिलबे, जब तक का राम राम।